ए कद्दू क बप्पा, सुनत हया, एक ही बात कहवइया ही हो तुसे। काव कहत हो मोटकी? बोल, काव कहे के बा? हमार मन बहुत पंछात रहा हो, जाने आज हमार पानी पूरी खाए के मन कहत बा, चलते खवाई लौटे। जानू बहिनी दखिनहा, इनके आदत हमका बिल्कुल अच्छी ना लागत का, जान ला। काल देखे ना ललका किहाँ गए हैं और बैठ के बहिनी बकर बकर एक कटोरा उनके जो में नमकीन चबाई डारे हैं और एक गिलासा बहिनी चाय पी डारे हैं और इनका मेहरारू मिल भेजाए तो जान ला कि पिंड ना छूटत बा मेहरारू के का, जान ला। बैठ के जवन गल चाउर उड़ाई है, जवन गल चाउर उड़ाई है कि हम तुसे का बतौबे करी। या एक बुढ़ापा इनका आई गए, लेकिन ये 18 साल का लौंडा बना घूमत है आज दिन। जान, हाँ दीदी, सही कहत हऊ। बड़कऊ के आदत तो हमको ना अच्छी लागत भाई, जे मेहरारू देखा बझाए बतलात रहत है हमेशा। बताओ कौन जरूरत है उनके किहाँ जाए का? आय? जाए के उनके घर में कोठरी में बैठ के, आ तो का गल चाउर उड़ावत है उनसे। हमसे बात करे, कह दे हमसे तंची बोल बतलाए ला, तब उनके मुड़वा पिराए लागे, उनके गड़िया पिराए लागे। जानू? हत्ता मेरे का पापन हमसे कहिए तब, 72 बहाना बनाइए। ई का कहूँ यस न हुआ कि इनसे दुई बोल बोले के पड़ जाए हमसे। जब आइए, तब आइए, जब इनके गज लागे, जब इनका थरिया भर भर खाए चाहिए, अब पकौड़ी बनाए दा, पुआ बनाए दा, बहुत प्रेम से बोली हैं, लावा मोटका पकौड़ी बनाए हो, लावा थूच लेई। तो मेहरारू देखे ना, इनके राल चुए लागत है जानू, इतना छिनरा है भाई। जाके उनके किहाँ गल चाउर उड़ावत है, बतावा, हमरे चोरी चोरी, जोरे बहिनी हम ना जानी पाई। वो तो भलुआ कलुआ के कुछ देख ली है, आज हमसे बताई दी है, और सुनते ले हमार जीव गए जरी। ना बता भगवती काटू का, आज इनके बताई थे हम। ए मोटका, बहुत बोला ना चबर चबर, जानू कि नाय? हमेशा जब देखा तो कबो गोलगप्पा खवा दा, समोसा खवा दा, समोसा खवा दा, समोसा खाए खा समोसा नियर बन गए हऊ। अबही तहार आँखी नाय खुलत बा, कितना फुलवैया हऊ अबही। हैं?